अरे यार, ई लड़की जमत बा हमका। इहो ठीक बा यार। अरे यार, ई सब अंग्रेज उंग्रेज लागइ, बतावा, जवन के अपने भारत के हइन सब। काश, हमरे बाबू बियाह करा देते, हमहू जान ला जीवन का आनंद लेई बढ़िया से। अबे, ते का करत हियाँ बैठे बैठे? लड़की देखत है। लड़की देखत है, ससुर के नाती। खेत में जौन है पानी लगा रहे हैं, गए हैं देखाई। हम कहूँ नहीं जा, बताओ चला, हमेशा खेते में, खेते में हमका भगाए रहा था। हम तब क्या करे बे? हम ना जाब ना। नहीं, हम जाबे, बुलाई जाए। हाँ जा, हम का करी? न शादी न बियाह करावा था, कुछ ना करावा था, बस खेते में। हाँ, जी बड़े परेशान है ससुर के नाती। हियाँ जौन है, जौन करे का है, जौन कहीं ना पाता है। बियाह हो जाए तो मेहरा संभाल लेबा। सब संभाल लेब, तुम्हारे करावा तब। करावा तब। हाँ। पहले गेहूं का जाके देख। गेहूं का जाके देख। हरामखोर नहीं तो। ये बैठे बैठे। लड़की अच्छी बा कि नहीं वाली? एक हम का करी? हमका लड़की देखावे बैठा। हमार रिश्ता तय कराओ, का करबा तू? फिर से तय करे दे। अच्छा दिखाओ, फिर से दिखाओ। ये देखा। तो रे? जा, फिर हम ना करब, यानी कि हम कौन ना काम करब, बताओ। अब का बोले, ससुर के नाती, तय करा था, हम पसंद कर लिया, अच्छी बात है, देखा टाका में। तो चुम्मा काहे लेके लेता तू? हम अपना बड़े करत रहे ना। हमार करबे, 50 दाम बियाह तू करबे। तो तेरे ससुर के नाती तो पटावा जाए पहले ना। अरे बाबू, तू कैसे मनई हा? तो ओकर समझे चाहे लड़किया सयान हो गया, ओकर शादी बियाह करी, तू ओकर खुदे बियाह। अबे तोर खेलिया उतर गया रे, पहले तो जाके गेहूं सींच के आओ, हम ना जान कुछ, समझ गए? हमार बियाह करउबा ना फिर? हाँ, बियाह कराओ, जा पहले सींच के आओ तो। जाता है फिर, चला जी। आज देखाने नहीं, दुइ दिना होइ गया। चली हमहिन कौने बहाने देख आई घरा, आहे कि नहीं। बाप रे, सब वैसे ना है, अपने मन के। हम करी तो का करी अकेले? बुढ़ऊ बैठा है। का सोए दादा? का? बड़ा अफसोस में बैठा, का ते कहाँ गन तोहरे हो? के हो? के हो? कैसे मार गरमान जाता है? नहीं, तू बतावा, तोहार का काम है? ये तनी आए क्या हो बहिन की, ओ उनका पूछत है, के हो बतावा? अरे, तोहार लड़कियउ कहाँ गए? लड़कियउ से का ले जाई कहा तोहका? काम है त हमार मशीन बिगड़ गई, बनवावे रहा। का? कौन तोर मशीन? ए भगवती गाड़ुआ, कौन निहारा था ऊपर से नीचे? कौन मशीन तोर, कौन मशीन बिगड़ गई बाटे? जरूरी है का मशीन हमार घरे में है? घरे में है? हियाँ देखावे ला ना। और ससुर के नाती कब का मिस्त्री बन गया, तोहार मशीन बनाई दे ही, बनवाई लाए। अरे हमार मशीन कत्तो खराब नहीं बनावत ही। अब तोहार मशीन वही बनवत ही? हाँ, वही बनावत ही। नहीं, हम ना जानी। कैसे मार चर्रान जाता है तू, ऐसे लागत खाई जाबा कच्चा ही हमार। का तोहका कच्चा ही खाई जाई? हाँ, बोलई बैठी यहाँ, वहीं की आई यहाँ तू। कहाँ है दादा, बताए तनी काम है जरूरी। ये नहीं पूछत है फालतू है में। ये दादा, कैसन मार गरमान जाता है। हम कहा था तई बोलाए देते, बहुत जरूरी काम रहे, यस का ना बोलावत है फालतू में हम। का कमवा है, तई मशीनिया के ना बतावत ना यहे। उ मशीन न तोहका बतावे ला, न देखावे ला, खाली 5 मिनट लागी बन जाई। कहाँ गए बे? ए, ससुर के नाती। का या? या देख, एकर कवन मशीन बिगड़े बा, बनवाई का है? आई बताओ, इधर आओ, पहले सामने आओ। का बा? कब से तै मिस्त्री है का बे? कवन एकर मशीन बिगड़ी बाटे, तहीं बनाई पावत नहीं बे। अब तू आप पुराने जमाना के, हाँ। हमसे पढ़े लिखे है, हमका से पता बाटे, हमका से, ठीक है? ए, जब तोका पता रहा नहीं, तो और पहले पता होता, तोका दुकान खोलवा दे होत। हम बिना मतलब परेशान होई। मतलब तू का चाहता, दुकान खोल ले चली, मतलब हमेशा फंसा रही? हाँ? त ई हमने ना समझ में आवत बाटे। हाँ। एकर कवन मशीनिया आटा बिगड़ी बाटे। अरे तो का उ मशीन ना बताए ला तो जो बताए दे क्या मनई? ए भौजी रुक जा, हम बतावत हई। देखा। हाँ। इनकर जौन मशीन है ना, हाँ। उ कपड़ा सिले वाली इंटरलॉकिंग मशीन है, जौन ऐसे चलत रहा टुक टुक टुक, उ वाली मशीन आटे। उ जौन ऐसा ऐसा टुकटुकात रहा था। उ वाली नाहीं हो, जौन कपड़वा सिला थिन दर्जी। अच्छा, उ जौन चौकत रहा था ना? हाँ, एकदम उ वाला। अच्छा, चौकाई वाला। हाँ। तय का बताए होते, हम हन चौकाई वाला बनाए दे, फटाफट चौकत रहा। अरे, तो हंसे का उखाड़ी उखड़े? तोहरे बनाए ना बने उ। तब के घरे बनाए बने? नए जमाना के मशीन है, तू हा पुराने जमाना के। अबे वही जौन गोड़वा से ऐसे ऐसे करा थी, वो नहीं ऐसे खुचुर खुचुर करा था। वो नहीं। हम इनसे बनवाबो न कर भाई। अरे चुप रहा, हम चला भौजी बनाए दे, हमका जौन दे दू, खर्चा पानी दे दू, इनका का करे का है? ए दुल्हनिया, तै लइका है, दुनो मिला नन मटक्का करता ही, का बाटे ये, न तै ओका ताकत है, वो ओका ताकत बा। ना करता है, ढेर दिन बाद भौजी अपन नैहरे से आए, हम ओका देखत ही। हम ये कहत रहे हैं कि जौन तोर मशीनिया बिगड़ी बा ना, ओमा तेलवा वेलवा ले, तेल वेल डलवा ले ना, टप, टप, टप चले लागे। ए बुढ़ऊ, तू बतिया ही न मनबा, का बताई, हम तेलवाऊ लेहे, मोबिलवाऊ लेहे, ग्रीसौ डलवा, सब कुछ करा ले, लेकिन तनिक सरकतिन नहीं है। अरे हे, जौन नौका तेलवा आवत है, एयरवा वाला, ओका का बोला थी? ओका हम जाके डाल दे, भौजी के नॉलेज नाहिन भाई, काहे परेशान करता है, हैं? माने हमारे पेट किरवा, तू हमका बतावत हा? ए बाबू, हमार कहा मानता है, 2, 4, 10 रुपये कमाए देता, काहे अपने लड़का के पेट में लात मारे है या? खर्चा पानी मार निकल जाए। अच्छा, त ससुर का नाती नहीं तो खर्चा पानी निकालत हा। हिया जौन है नमक तेल हम लइ आवत ही, ए खर्चा तै कौने खर्चा बरे लइ आवत बे? ए दादा, हमार मशीनिया बनावे दा, अकाज ना करा, हम 500 दे दे बस। अच्छा जा, एका 500 दे दे, एका 500 तै दे दे और ओ मान से 400 रुपया हमका दे दे। हाँ। अच्छा नहीं। तब भाई हम जाए दे, ए पता कैलू। चल भौजी, चल चली। ए, दे देहू जरूर। हाँ, ठीक है। ए, दुल्हनिया दे देहे जरूर। बड़ा बतावाला, हमार बेटवा एतना गुनी, एतना गुनी, हमका खुदहू नाहीं मालूम। आ नहीं ससुर के नाती कभऊ हमसे बतउबे भवा, भला इंटरलॉकिंग मशीन बनवत है, अउ हमरे समझइन में नाहीं आवत बाटे। हमका पहिले मालूम होत त एका दू चार ठी दुकान खोलवा दे होत, अपन बिजनेस करत रह जा, हमहू जात मोछा टाइट कइके। का भौजी? हाँ? कहाँ चली रे? अउ कहाँ चलबा? चला अपना घरा चली, अउ कहाँ? नाही रे, घरे में ना, घरे में सब जान जाही। चलते हैं सेवरिया के सरसैया के चलते लग रे। अरे पागल है का, कौनो हगई मुतई आई हो, देख ले तो होई। अरे कुछ ना, चला जा, चल। कौनो जान ही जाई तो लिलगा के दौड़ाई मारी ढेले ढेले। के कुछ ना करे, चला। चला घरे में। नहीं, नहीं, हाँ। चला तो हाँ, बात सराखो पे। अरे भगवान, एका ससुर के नाती भेजत रहे हैं, खेते लगे गवा ना गेहूँ देखे। चली हमहीं देख लेई, 2-3 घंटा होइ गए का हरामखोर के, हमहीं चली देख लेई अपन खेतवा काहे बदे। पै त भवा ना, पनिया पहुँचा नहीं। एक त हमका फरियाबा कम करत है। भौजी, यहाँ आओ। का? और यहाँ आओ। तुमसे मिलना, बातें करना बड़ा अच्छा लगता है। सब गुलाब के फूल लिया, तू तो गजरहिया घास लेके चला है। गजरहिया खाने में गाजर फरत पागल। भाई घास है। कहा तही? देख के तोहर चढ़ल जवानी, मुँह में आवे पानी। ए भौजी, तनी चिखा दा हमरा के, बहिया में आवा रानी। पागल है का? हम ना। मजा बम से भी ज्यादा मिसाइल में, भौजी रहल कर तनी स्टाइल में। रही ना, तोका अच्छी ना लागी। अच्छी लागत तो मत कहा था, और अच्छी रहा करा तू। तू हमरे कहती अउता काहे नहीं अब हो? पागल या, हमरे बाबू इतना जान ला जरतुहा है, हमका देख के जहाँ ना तहाँ जरत रहा थी। हाँ, एक तो हमार बियाह ना करावत है। अच्छा बताओ भौजी, जब हमार बियाह ना कराही तो हम कुछ करब न, हाँ? तू बियाह कइ लेबा, तोहार मेहरारू आ जी, हमका भूल जाबा। नाहीं, पागल यहाँ भौजी, हमार मेहरारू आ जे भले, लेकिन चोरी चोरी आओ, टेंशन जिन लेता है, और का? सही? हाँ, लेकिन भाई, भैया रही त ना आओ, जान ला, ना मत जान ला। तू पागल है, भैया की मारे तो बाहर भेज दे तोहरे मारा। बहुत अच्छा करे है। जब बियाह कइ लेब त हम अपन भतार बुला लेबे। हाँ, ठीक है, और अच्छा करत तू, बहुत। कैसे दाँत चियारत है, तोहरे जलन ना होत बा, हमार भतार हमरे लगे रहत है। ए भौजी, देख। तोहरे लगे कौनो लड़की जात है ना, त हमार जीव जर जा। ओ, हो सकत, देखा, लेकिन भौजी बताए दी, तहार बियाह शादी होइ गया, हाँ, अब जहाँ तक है, हमका थोड़ा कम करब जरूरी है ना, ना जान ला, गाँव समाज बड़ी बदनामी होइ जाए भौजी, लेकिन बस छोड़े के तो मन ना करत तोका, जानता, लेकिन मजबूर है, समझा कर मा बतिये। ले लेत ह, देता ना, हमहू दे दे तानी के। तोका देब भौजी, टेंशन जिन ले, ही मार कहत ही। का कहत ही हम? का? धोखा ना मांगत ही राजा, हम तोसे प्यार मांगत ही। प्यार तोका देब, टेंशन जिन ले। तू कैसे छोड़े के बात कइ लेत? नाहीं भौजी, देख, हमका डर लागत, कहूँ का भैया आ जाथिन ना, तो हमका बहुत ज्यादा डर लागत है। अपने भतारे से ज्यादा तोहका मयाई थी, दिन ना देखे रही, तुम कैसे रोउबे? हाँ, मानत ही। कैसे करत है, हम ही जानते, छोड़ा बात। ससुर का ना, ससुर का ना, अरे बाबू, बाबू, यह तू मशीन बनावत है। ससुर का ना, आ तू राड़ का बिटिया, हियाँ आई हो मशीन बनवावा, आलू खेते में, यही हमसे कहत रहुआ, तहीं जैसे कि अरे मशीन बन गई। 5 मिनट, यह तो 5 मिनट यार। मामा बतिया। तू ससुर का ना, पागल जिन करा, पागल जिन करा। है देखा, ढेर का हाथ लगाए भर जिन, ठीक? कुछ करे ना आए। मशीन बनाए घरे से आनी, हमार आलू ऐसे झुराए पूरा गवा उचरवाए है, ठीक है? आलू गवा नोचवाए है। देख ला, देख नोचवाए कि ना नोचवाए, नोचवाए, देख ला। तू दूर हो। क्या देख हम पूरा उखाड़े ही, देखा था एकर हरियर भौजी। भाग मारे तुम। अरे बाप रे। चल यहाँ से, यहाँ से चल, भाग। हाय दा। भागी, चल। हाँ, चल। ए बुढ़उआ, सुना, हमरे पैसा ना रहन, हमरे भतारू पेमेंट नाहीं भेजे रहन, मजूर नाहीं मिलत रहे, मजदूर तो नहीं गवा उचारे बेर बोला, देवर हैं तई सुन लेही, कह लेही त का होइ जाए? त का हम ठीका लेहे ही? हम ठीका लेहे ही, तोहरे मनसेधू के पगार ना मिलत बाटे, त का करबू ओका हमार? अरे तो 500 रुपया ऐसे का दिया देखाना के लेबा का 500 रुपया? बेटवा तब तो कहा कि 100 रुपया तू लाई ला, 400 हमका दे दे। चल निकाल फिर, निकाल ताई। कहे देई, मार तो देहा बराबर, तो कह देहा उनका मार के। आज के बाद खबरदार, आज के बाद हमरे बेटा को बुलावा जिन, समझ गया कि नहीं? तोरे बेटवा से बढ़ के हमार जान है। चला, हम जनता ही ना रहे तू हमरे बेटवा के फंसाए हा, हमें का मालूम तोहार जान है, वो ओकर जान है। अच्छा चल घरे, चल ताई, चल, चल, चलता हूँ अब, अब ही लगता है, चल घरे। ढेर गुंडाई ना दिखावा।